रे, तोका का कहती, कहे रहे ना उनके कजरावन के साथे जिन खेला करा, उन्हन बहुत चपराहा बाटेन, ते मनते नहीं, घरे में कौनो काम नहीं करतू, हमेशा कजरावन के साथे खेलत रहतू। अबे ये मारब तोका दू जने का। चल, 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 भाग। मनतू नहीं कौनो चीज का। आज के बाद खेलबू इनके सबके साथे, खेलबू त हम तोका घरे पहुँचा देबै। बबुआ हमरे दिन भर हमहिन से काम करावत ही, हमार दूनो भइवन से कमवे नहीं करौते। चल त हमहू गोरू कोयर दई के हमहू जाते कंचा खेले। ले बाछू, खाइ ला, हम जात ही, दिन भर एक फुर्सत क्या है, खा आराम से। काहे आज भागत क्या है? भागा जिन, भागा जिन। बाछू, हम जात ही दिन भर एक घूमाए, आज गोली खेलब खूब। तोका पानी लाइके पियाए देबही। गुस्सान यहाँ का? हे भगवान, हमरे तीन तीन बेटवा भगवान देहन और तीनों जान ला एकदम कुकरी के मूता यहाँ। एक खेत थोड़ा बहुत सही है, पता नहीं काम काज करत है कि नहीं। हे प्रभु, इतनी दूरी पाही बनाए दीन, जान ला चलत चलत हमार बुढ़ापा का गत हुई जात है एकदम। टटियो हमका फरका दूसर लगावे के है, टूट टाट जात है, धोतियो हमार कान कैसे फंस जात है। हे भगवान, गोरुअन तो सब हैं। अरे, ए बेटौना। हाँ बाबू। यहाँ आवा भैया। का भा? गोरुअन का कोयरवा वेरवा डाला भैया। हाँ बाबू, कोयरवा देहे ही सबका। दे आना भैया, पानी ओनी पियाए दे बेटवा, तो घरे जाया, हम जात ही तनी के खेते बारी बेटवा घूम आई, देखी पियरा उयरा पाक गया है कि नहीं भैया। तो बाबू आज हम जाते गोरू के पानी पिया के जाते खेलै गोली। अरे ठीक है, ज्यादा टाइम जिन लगाया बेटवा, सब दुई जने तो बहेल्ला होइन गा है बेटवा, तोहरा एक सहारा है हमका, टाइम से घरे चला आया भैया हो। चला ठीक है बाबू। तो हम जात हैं यहाँ भैया। चला ठीक है। हाँ बेटवा। बाछी जल्दी जल्दी खाए ला, तोका पानी पियाई दी। लुकाई भैया? हाँ, हाँ, लुकावत ही। या, लुक ना पाए। अरे यार भैया, तहां तो लग गए। आव, आव, चलते मार। काम बहुत कैले ही, जाई भैया रन खेलत हुइये, जाई हमहू खेली। जब से हम अपने दीदी के हियाँ आए ही, तब से हमरे दीदी के देवर हरे हैं, हमका परेशान कर दे हैं। जहाँ से अइहें कहिहें चला खेली जाए, हमका इतना काम करे के रहत, इनका सबका तो खेलाइन के रहत है। हम डेरात रही थे दूसरे की आई, अगर काम ना करत तब वो बिगड़ी जाबे। भैया रन गएन भाड़ में, चली पहले सरुआइन से मिल ली। और सरुआइन, का हाल है? आई गया परेशान करे। का करी, तोहरे बिना मने नहीं लागत हमार। हाँ, तो ले बर्तन में मंजते नहीं, मना नहीं लागत तो। जल्दी जल्दी मांज ले, आवा चला खेला जाए। हम खेले ना जाब, हमरे का हमरे दीदी बिगड़त ही, समझे कि नाही? नाही, चला आज खेल ले, भियान से ना खेलब। हम ना खेलब, जा। लावा जाई, हम पनिया भरे आई, जल्दी जल्दी बर्तन मांज ले, चला जाए, खेला जाए। हाँ, तो फिर अक्खी मंजावे के परी। कौन मांजे के परी, बतावा तो? इहे डेल्लू मांजे के परी। डेल्लू ना, हम जाते पानी लेके आवे, तू जल्दी जल्दी मांजा। बहुत चालाक हा तू। आज तो खेलब, बड़ा मजा आए। रोज ढोलुआ भोलुआ खेलत ही हमरे सड़ुआइन के साथे, आज हमहू खेलब। ले सड़ुआइन, मांजा जल्दी। लावा जल्दी। कहे है एक ठे डेल्लू मंजालत नाही, अब तनिक देरी बैठा तू। अच्छा लावा, मंजाइ लेत ही। हाँ, जल्दी जल्दी मांजा। कहाँ वैसे खंगार के धइ लेता हो, का मांजा के परे, जूठ बाटे। तो इतना हम नहीं मांज पाई। हाँ, तो फिर तनिक देरी बैठा। अच्छा, ले बर्तनवा पकड़ा। कहत ही, आज का खेला खेला जाए? चला, आज गुल्ली डंडा खेला जाए। गुल्ली डंडा? हाँ। सढ़ुआइन, एक चीज कही, बुरा त ना लागे? नाही, बोला। तहाई जौन फुग्गिया बांधे है ना, ई हमका बहुत नीक लागत है। सही में? हाँ। भियान बजारे जाए त खी तरह फितवा उल लाए देहा फिर। चला ठीक है। फिर भियान से तीन ठी बांधब। और कहाँ बंधबू? ई यहिया ऊपरा बांध लेबे खी। चला ठीक है, हम भियान जुगाड़ करबै। ठीक है। चला, हाँ, मांज उठा। चली जा। आवा, जल्दी जल्दी आवा, तबे टाइम मिले खेले के। चला मारा। चला, जा हुआँ पकड़ा। नहीं, नहीं, रुक, रुक। का? एका उल्टा पकड़े बाटे, सीधा पकड़। या देख, टूटत बा, अब तू जिन मार। लाग जे रहा था भैया। नहीं। या, इन्हन तो खेलत हैं। ए जीजा, हमहू खेलबे। ठीक बा, ए, तू दूरे जा बा, हमरे सढ़ुआइन आइ गई बाटी। कहाँ सढ़ुआइन है माई? नहीं, अपने हम अपने जीजा के साथे खेलबे। हम तोहरे साथे हम बर्तन मंजवाए, हमरे साथे न खेलबू का? हाँ, तो तू पकड़ा जाए के ना पिछुआ। हाँ, इनका चला ठीक है, हम पकड़ लेते हैं फिर। ई का करत हा? सढ़ुआइन। तो कहू पकड़ ले। हाँ, तो हम एका कहे है कि गुल्लिया पकड़े कहे है। हम तो सोचे तू कहीं हाँ, एकदम पगलई का तू। ले पकड़ ला गुल्ली। चला ठीक है। डंडा दे। भैया, ला, ला हम मारत ही। चला, तू बड़वा रहे, तहा कहा मानत ही, बाकी सढ़ुआइन का हमहिन लिया का है। दू दिन पीछे नहीं लागी तो। ए सढ़ुआइन, हाँ? तू हुआँ जा। हाँ, ठीक है, जात ही। आवा चला। फेंकबे? ए भैया, हमका सढ़ुआइन बुलावत बाटी, हम थोड़ा देख के आवत, के बुलावत यहाँ। चला ठीक है। का बा, काहे बुलावत बाटू? हियाँ कहाँ आवत हा? तू ही तो कहूँ हियाँ आवा। हम कहे गुल्लिया खेले बिना। ठीक बा। आप पगला एकदम। हम सोचे हमका बुलावत बाटू। अब जल्दी चला खेला। ए भैया, ये गुल्लिया दे दे यार। जात ही, हम दोनों आने जगह खेला। हुआँ खेलब। नहीं। अरे अम्मी रे, हमरे बहुत तेज लाग। आपका खिलाड़ नहीं, खातिर लाग। भले लाग जा। हमरे सलमान के लागे बा, तू सब मजाक उड़ावत बाटे। अब का खिलाड़ में नहीं, हमरे साथे नहीं खेली। बर्तन काहे धोआए? कहे कि चला हमरे साथे खेला, कहीं चला, और यहाँ तोरे साथे खेले लागी। आपका, हम तो कहत भौजी मरबा करिए। ये हमार भयवन इतना उपद्रवी है, बतावा, कौनो काम धंधा नहीं करे, सारा दिन सारे खेलत रहत ही एमू ओमू। का बताई ये लोग। कि सढ़ुआइन आया है, वो सारे में एमू ओमू लग जाए कि खेलावत रहत ही, गाँव देश के मनई हंसावत है। ए भौजी। का बा? ओन कजराहू ना? हाँ। सढ़ुआइन का मार दिया, रोवत यहाँ गुल्ली से। बताई थे इनका कजराहू का कैसे हमरे बहिनी के मारेन है। जब से आई हमार बहिन लेहे का औकात खेलत रहत ही सब जने। चलते तोरे भैया से बतावे। हाँ भौजी चला, हमका खिलाए नाही। हियाँ तो पसरा बाटा, हुआँ हमरे बहिनी का कहते हैं कजराहू गुल्ली से मार देहे बाटे। कौन मारी से? वो कजरावा बहुत चपराहा होइ जाता है। चल तो देखी था। चला, आज उनका तो तीन डंडा मारा। दिन भर हमू हमू एक करत रहा थे, खेलत रही है, कहूँ गोली होइ गया, कहूँ गुल्ली डंडा। आज इनका सब काम तोड़ी ना। आज बाबू जोन बोली हम देख, आज इनका सबका कचूमर निकाल। अरे मोरे सढ़ुआइन हो, तोरे हम जानबूझ के नहीं मारे हैं, लाग गवा है। हम जानबूझ के नहीं मारत रहे। ए भैया। अरे भैया, जिन मारा। अरे भैया, अरे भैया, अरे भैया। का रे, तोका कहे रहे कि हमरे सड़ुआइन के साथे जिन खेला कर ना? जितना मारे के हम मार ले हमका, तू पहले बैठा इठी और आगे आवा। देखा भैया, जानबूझ के तो मारे नाहीं हम। तहार सड़ुआइन ही 40%, हमार सड़ुआइन ही 60%, समझे? तो ज्यादा हम मयाइत है, गलती से लग गवा है, तो हमका मारे आवा बाटे। तोका कहे रहे खेते में पानी लगावे के है। हाँ। तो हुआँ नहीं गया, लइके सड़ुआइन के हमरे हियाँ तू गुल्ली डंडा खेलत है। तू का कहत रहे, भौजी घुसरे घरे में का है? तहार उमरिया गुल्ली डंडा खेले के? अरे, तोका का कहती कहे रहे ना, उनके कजरावन के साथे जिन खेला करा, उन्हन बहुत चपराहा बाटेन, ते मनते नहीं, घरे में कौनो काम नहीं करतू, हमेशा कजरावन के साथे खेलत रहतू। अबे ये मारब तोका तू जाने का। चल, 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 भाग। मनतू नहीं कौनो चीज का। आज के बाद खेलबू इनके सबके साथे, खेलबू तन तोका घरे पहुँचा देब। बिहान भैया के बुला के तोका पहुँचवा देब, समझू कि नहीं? तू अपने मन के होत चली जाती है। अगर बिहान से आउबू ना तो हम पीट डाउब, बता देत ही। बिहान से आउ जिन कजराऊ के साथे खेले। हमरे साथे खेली ना। नहीं, केहू के साथे बिहान से ना खेलिए, नहीं तो का मारब ऐसे ना। चल घरे। चल, चल, चल चुप्पे घरे। चल, चल, चल चुप्पे घरे, चल। उठ, चल दे। बैठ। ए कजरावा। हाँ भैया। खेते में पानी लागा, जा देख, बाबू हरे के भेज दे। ठीक बा, जात ही। चला सड़ुआइन। नहीं, अकेला जा, नहीं मारब यही डंडा से, अभी मारे यहाँ करे देखा तार लागा है। गलती लग गा भैया, सड़ुआइन ले जात ही। नहीं, नहीं, तो जा। अकेले जाया चुप्पे। आवत रहे जुआ हेर दी, मरे के लेक जुआ परी बाटे, सारा दिन खेलत रहत पुड़काई बांधे। अब जुआ परी आ तोहरे, आज तक कजराऊ के साथे खेलू जिन, तोका बहुत मारब हम। हे, हे, हमरे सड़ुआइन के बिगड़ू तो जिन, हमरे एक ही है, एकलौती सड़ुआइन है, तू बहुत एका बिगड़त रहत है। हम अपने पौरुखे लाए हैं, तोहरे नाही। आवा सड़ुआइन, बैठा, जा हो तू आपे काम करा। से आई हमरे बिट्टी, तू एने एक मया था, माँ कौनो फिकरे नहीं है। नाही दीदी, हमका सही सही जीजा बहुत मया थी ना जीजा। हाँ हो सड़ुआइन, सही कहत हिया तू। जा, पानी वानी भर के धइ ला, बाबू खेते से आए होइहैं, भुखान होइहैं, अब खाना वाना खाए, जल्दी दे दू। ठीक है। आवा सड़ुआइन, आवा तोके तनी खिला ली, तोरे दीदी तो ऐसे बरबरात रहत ही हमका। अच्छा। हाँ, इतना नीक हमार सड़ुआइन है, तब बिगड़त रहत ही हमका। बहुत हरामी है जीजा जी। हाँ, हमका खुदे बिगड़त रहत ही, तो तू इनका कुछ बोलबे नहीं जब करता, मूड़ चढ़ाए बाटे तो का होए? का करी, हम कहे गुस्सा चली गई है तो। हाँ, सड़ुआइन, ई सड़ुआइन के बांधिस बहुत। ए जीजा, रहे दा। ऐसे छुआ जिन करा, अगर दीदी देख जइहैं, हमका बहुत न जइहैं, गलत ही सोचिहैं, समझे? जा, जा, तोरे दीदी के काम आते हैं। नहीं, रहे दा। या, इहो लगाए यहाँ। कहा तई रहे दा ना, जिन छुआ करा। या, इहो लगाए यहाँ। कहा दे, कहू देखे तो गलत सोचे। ए जीजा, एक बात पूछी? हाँ, हाँ, सड़ुआइन, पूछा। हमका बिना दुल्हवा कैसे ढूंढबा? हे सड़ुआइन, तोका हम कैसे लागत ही? जा जीजा, तू कैसन बाटा? तू हमका जब देखा हमसे ऐसे मजाक करत रहत है। हम ना बोलब आज से तोसे, हम जात ही, जा। नहीं सड़ुआइन, हम तोका बहुत मयाइत है। नहीं, रहे दा, हम जाके अपनी दीदी के जा। ठीक है, जा। हमार सड़ुआइनिया नीक तो है, लेकिन हमार मेहररुआ ओकर बिगड़त रहा। का भैया? हाँ भैया। बड़की पतोहिया के जौन छोटकी बहिनिया आए है, हाँ। ढेर दिन से आए, इतना दिन केहू के बहिन बिटिया घरे रखा नहीं जाए। कहत तो सही है भैया। अब घरे में चार चार ठोर जवान जाहिल बेटवा है। हाँ भैया, ई तो हम कभू सोचबे नहीं भए है। आई यहाँ काफी दिन से होइ गया है भैया। हाँ, उनका टाइम से पहुँचा दे घरे दुआरे, नहीं बेइज्जती होए। सही कहत हा भाई, एका तो आज तलक हम कभो दिमागे में हमरे बैठबे नहीं हुआ भैया। तो भैया, हम सोचब। ए बाबू, हम अपने आँखी से ऐसे नहीं देख सकित। भैया सड़ुआइन से अपने खूब बतलात रहत ही, बहुत गंदी गंदी बात करत ही। का बात करे बेटवा? हाँ, कहत ही तुका हम बहुत मयाइत है, तुका हम कैसे लागित है। अब हमरो बियाह करावा, हमरे दिल में रसगुल्ला फूटत बा। अरे भाई, जौन कहत रहा, उहे दिन सही सही एनन देखावत है। अरे बेटवा, तू टेंशन जिन ला बेटवा, तू कहबे तो खराब लागे। उनके सढ़ुआइन है भैया, मजाक थोड़ा बहुत करत हुइहें, चल जाए, लेकिन हम एक आध दो दिन में भेज देबे, उनके घरे चली जइहें, आपन रखबे न करब बेटवा। हाँ भैया, हाँ, जल्दी घरे पहुँचा दे, नहीं बेइज्जती होए बहुत। हाँ, नहीं तो कल दिवाली के कान होत भैया, आरी पड़ोस वाले सुनिहें तो का कहिहें, हाँ? तो जानता है बेटवा? हाँ बाबू। तू टेंशन ना ले बेटवा, तोका पसंद दिया है उनके सड़ुआइनिया? हाँ, पसंद दिया है। एक बार देखवारी करा देना, हाँ। भैया हम सुधार देब। ठीक है बेटवा, चला ओका घरे भेज देब ना, तो जब जाबे कबो समधियाने, तो समधी से बात करब। हाँ बाबू। कह देब हमरे बेटा के बियाहवा कह दे। हाँ। जाते छोड़। हमार बहुत दूर। जा बेटवा, काम बहुत करा, तब जब जाई कुछ एहुन ओहुन खेते बारी घूम आई, हाँ? जाते फिर अपने मेहरारू से बात कराए हम। हाँ, ठीक है। अब वो सब हमार मेहरारू हो जाए वो अब। हाँ, गलत का जिन बोले बेटवा। गलत ना बोलब। हाँ, चल, अभी मेहरारू